और? या ये पगलान है। का भा? समझा? धतूर उतूर खा ले हैं का? अरे यार, उस पगलाए के मतलब ना धतूर और जहर खाए के पगलान है। का हो? हाँ। अभी ये होए? का करता है? बस मोबाइल वोबाइल चलावत ऐसे। कहा त हमार एडमिशनवा कराए दे यार, जौन इलाहाबाद में तैयारी करे के। अरे, इतना दिन में नैहर में पढ़ू तो आज इच्छा ना है भरा। इच्छा कबो पढ़ाई से भरत है? देखा भाई, एक साल से देखत या लक दिन गिनत गिनत कैसो आज दिन आए, हमार शादी हो गया है, और ओकरे बाद फिर छोड़ के जाए चाहत या तू, ये सब अरे तो का हुआ, पूरी जिंदगी पड़ी बाटे साथे रहे क्या? पढ़ाई लिखाई पूरी जिंदगी थोड़ी ना, अगर कुछ बन जा पढ़ लिख के तो तोहरे सबके नाम रोशन होए, घरे परिवार के। हमारी तो इच्छा है भाई, बाकी जौना तू जबरदस्ती करा तो कोनो बात ना है। लेकिन हमार तो मन ना कहता तोका जाए दे का। मन वाली कौन सी बात है, फोन है ये है, तैयारी करत रहा, जब मन कहे तुहू चला आया, हमहू चली आऊ, लेकिन हमार पढ़ाइया कराए दे, जानता है। देखा भाई, तो अब जान ला कि पैसा कौड़ी तो हमका फिलहाल देख ना आया है, दइहें बबुए हरे, तो एक काम करा, उन्हीं अम्मी से कहा जाए। चला ठीक है, तू पहले ऑर्डर दे दे, हम अम्मी बाबू से इजाजत ले ले। जाके तू अम्मी से कह दे, बाबू से कह दी हुए। चला ठीक है, हम जाते ही अम्मी से कहा, देखी का कहा थी। जा। अम्मी। हाँ। कहा था ये? हाँ। जौना हमार एडमिशनवा कराए दें, कही दे बाबू का। एडमिशनवा चला देखा जात है, हम कहा बंसी अगर कराए दिए ठीक है, नहीं तो वो वही बता सकत हैं। अब बतावे का है, शादी के पहले जौन अटे तुहू सब कहत रहे, पापो कहत रहन है, ओनहु कहत रहन, अब शादी भए के बाद अरे ओनहु शादी नखरा पहले देखावत कहत रहे, लेकिन अब दुनिया काम घरे में रहा था करे के। अरे तो मान ला कुछ बन जाबे तो आपो सबके तो नाम होए। चलो ठीक है, हम उनसे पूछ के या तो बताओ फिर। ठीक है। अरे पैसा कौड़ी तो नहीं दे के, हमका देखना है ना। चलो ठीक है, पूछ के बतावा। चलो ठीक है फिर। चला। नेउतवा गा रहा भैया? हाँ, गा रहे हैं। नेउतवा नेउत गया। का भा? का भा का? जहाँ होए, जा, चला जा, जा, चला जा। कुल उहे बफर सिस्टम खियाओ तो उन्हें गिर गिर परत। तो तू तो खाए न होबे। का खाई? वह हाल ये है। तो जावा कर, राम जोहारी कह के मिलजुल के चला आवा कर। तो उहे करा। का कही? कहा? दुल्हनियो कहत यहाँ पढ़ाई क्या? पढ़ाई क्या? हाँ, कहत यहाँ शादी के पहले कहे रहन बाबू कि अपन पढ़ लेंगे जौन पढ़े के होए। अब घर में दुनिया भर के काम रहा तो कभी ना नहीं पढ़े, कहत हैं माँ का पढ़ाऊबू। तो काम है का, काम पहले ना होत रहा का? अगर उनके पढ़े की इच्छा बा, हाँ। अगर वो सही ढंग से पढ़ें तो पढ़ें, अच्छी बात या कमाई। अच्छी बात तो बाटे, लेकिन बेअच्छी कर दें तब? का बेअच्छी हो जाए? और अपने मन को हो जइहें, बहरे जइहें। ऐसे सब ना हो जाते हैं। जो पढ़े लिखे के इच्छा है, तो पढ़ लिख लें, अपने कुल के नाम रोशन होए। वो तो उहे हमहू सोचत है माई, कम से कम अगर वो पढ़े में तेज है, पढ़े में बहुत तेज है। हाँ, तेज तो है। हाँ? काहे से कि हम एक दुई सवाल देखुआरिन में पूछे रहे हैं। भले वो सब हम यह देख के बियाह कीन है। ठीक है। हाँ? ओकरे पढ़ाई के ऊपर हम शादी कीन है। एक जन तो वहाँ अपने गो कहाँ जानती नहीं यहाँ उनका कैसे यहाँ। अरे, सबका बीत जाए। अरे, बीत तो जाए। जा फिर उनका कह दिया कि आवे, बात करें हमसे। अच्छा। पहले सब हमहू हाँ, समझी। समझी। जा दुल्हन को कह दिया आवे। चलो ठीक है, फिर जाते हैं। पढ़ लिख लें, हाँ? हाँ, उसका। भले यहाँ कम से कम केहू की इच्छा है। का दुल्हन? हाँ बाबू। का कहा थी यहाँ तू? ये कहा था कि मतलब माँ इच्छा है पढ़ाई का, आप सबके अगर आज्ञा हो तो नहीं, ठीक है। करवा दें। बिल्कुल तैयारी करा अच्छे से, जौन खर्चा बर्चा लागे, जौन पढ़ाई में खर्चा होए, हम सब करब, बशर्ते खूब अच्छे से ध्यान से अपने जान ल्या। तू बाहर पढ़े जाती है, तो हमरो सब एक इज्जत, मान सम्मान सब कुछ ओका तोहरे हाथे में बा। ठीक है बाबू, आप कैसे कहो, कौनो शिकायत न मिले। हाँ, तो शिकायत न मिले तो तू पढ़ा, खूब अच्छे से पढ़ा, कौनो अच्छी पोस्ट मिल जाए ना, तो हमरो सब एक जौन ते जीवन जान ला सफल हो जाए कि कम से कम, हाँ, इतनी बेटवा ना पढ़ पाए, लेकिन पतोह तो पढ़ के आगे बढ़ी। हाँ बाबू, आप सबके नाम जरूर रोशन करब, हमारी इच्छा यह है। बस आप सबके आशीर्वाद चाहिए। ठीक है, तू जा, अपन तैयारी करा, कल जौन आटे तोका लिया के जइहें, हुआँ इलाहाबाद छोड़ के अइहें। ठीक है। ठीक है? ठीक है। हुआँ अपन ऑनलाइन चेक ओक कइ ल्या, कहाँ जैसे कमरा उमरा अपन जैसे होए, हाँ? अब ओका सब अपन देख लेत जाए, उनका हम भेज देबे। ठीक है? ठीक है। जा। चला, तैयारी कर लिए, कम से कम एक केहू तो नहीं करे। और का? हाँ? जाई माई, हम देख ली। जा दे। खेतवा में। अच्छा, अच्छे से रहो दुल्हन, अच्छा? ठीक है। फोन ओन करे जाऊ। हाँ, फोन करे। हाँ। का माई? का भैया? अब आज दुल्हन जाती वहाँ। जाए अच्छे तरीके से, उनका ठेकान से रहे आपन, भगवान जौन जात यहाँ सफलता करें। विश्वास तो हमहू का है। जात है दादी। जा, खूब खुशी रहा, पढ़ा लिखा, खूब आगे बढ़ा। जा, खुश रहा, भगवान सुखी रखें। और एक चीज और दुल्हन ध्यान देहु, देखा हम गाँव देश आ बहुत कुछ कहत, लेकिन एका तू अपने दिमाग से जथा बरे जाती है, वो काम पूरा होए के चाहिए। हाँ, और का? दुनिया हंसे वाला काम जिन किहू। हमार जइया सिर मूड़े ऊपर रहे, नीचे ना हो पावे। नहीं, हम जितना हम खर्चा करता है, उतना हमारा जइया अदा होए। जा, जा, तू सबे जा, जा, बेर होए, हाँ। जाए, दो चार दिन सतवा रह लेब, हम नहु कहीं जुगाड़। जा, हुआँ सब सेट करा जा, खाना पीना बनवाई, कैसे का होए, ओका सब अपन जुगाड़ करवाई, तबे आया। हाँ, ठीक। ठीक है? चलिए पापा, ना, हाँ, बस टाइम। नहीं, नहीं, जा, जा, ठीक है, बैठा। बाबू। का बा? फोन करे रहे, पैसा मंगाए हैं। कितना कहे? का दिन हो, 10,000 रुपये लगा दिया, ना पहुँचा दिया। चलो ठीक है, लइ जा भैया, चाहे पहुँचाया बा। चला जा, पहुँचाया, वैसे हाल चाल लेता है। चाल ले लेबे अपने गाँव, चलो जात तो। हैं? हाँ। नहीं जा, ठीक है। चला ठीक जा है। अपने अम्मी से मांग ले, हाँ, पैसा। दे दिए? अरे दे काहे न देंगे यार। चलो ठीक है, जाते हम कह देबे। जा, वैसे हाल चाल ले ले, हाँ, अपन, ठीक है? ठीक है। जा। हाँ, स्कूल में करो कि नहीं? क्यों बे? तै रुका, मनोज मिला, बतला ली। क्यों बे, सुना हूँ तुम्हारी बीवी इलाहाबाद एसडीएम बनने गई है? कैसे बोलत हा तू आज? कैसे बोलत ही? तू कुछ सुने कि नहीं तू? अरे का हम सुने? इलाहाबाद में एक महिला गई रही एसडीएम की तैयारी करे। हाँ। वो धोखा दे के चली गई सबका, पूरे परिवार का। हाँ। हम तोका समझावत ही, तू अपने के लिया आवा, पढ़ावा लिखावा जिन, ना पछतावे बहुत सारी जिंदगी, तोका बतावत ही हम। का तू चाहत हा कि हमार मेहरारू एसडीएम न बने? ले बनवावा, हमका का है? हाँ, तो वही तरह छोड़ के फुर हो जाए दूसरे के साथे ना, तो मजा आए तोका। कुछ ना, तू ये सब ढेर हमको लेक्चर ना दे। जौन समय हमार मेहरारू एसडीएम बन गए ना, तो हमारे पीछे तू तलवा चढ़ गया। एका जान ले। हम ना चाटब, हमका कौनो दिक्कत ना है ना। तोका अपने पीछे पीछे ना नचाए, तोका बताए दी हम। हमका का बा है? चाहे बुलावा, चाहे जिन बुलावा, जा। अरे तू आप काम देखा, बस हटा। ढेर हमका राजनीति ना बतावा। अनपढ़ गंवार। कस बे? सुने तोहार मेहरारू इलाहाबाद पढ़े गए हैं। हाँ, गए तो बा। लिया आवा भैया। काहे का? अरे, और का, कुछ देखता ना का, मोबाइल वोबाइल, टीवी उवी? मोबाइल में देखी तो गाना उना बढ़िया देखी तो पिक्चर उक्चर, और का बा? पिक्चर उक्चर ना, कुछ सुने के ना? हम तो कुछ ना सुने। वह देखा था, ओकर मेहरारू चली गई। Oh no! लिया आवा, तुहूँ कहा था ही। अरे पढ़त गया, तुम्हारे पढ़ाई दे, पढ़ाई गया है। अरे यार, ये दोस्ती की बात क्या बता देत ही। लिया आवा भाई, हमार कहा माना तो। का फालतू बात करत है यार, हर के सबे। सही का, गलत का बतावत है? देखा, पढ़ाई गए हैं और हमार मेहरारू ऐसना बा, समझे? संस्कारी है, पढ़ी लिखी है, पढ़े, ओकर एसडीएम बने के है, तैयारी कर दिया है। अरे, उनहु के मेहरारू वैसे रही, बतावत है, चली गए बा। अरे यार। अब देखत है, पुलिस उलिस के गुहार लगावत है, सरकार से मांगत है कि न्याय दिलावा हमका। ई सब तोहका के बतावत है? अरे देखत ना है, मोबाइल न्यूज व्यूज देखता ना का? मोबाइल टीवी जिन माना करा, ई सब आधा झूठ रहत, आधा सही। अरे ऐसे तू बतावत है। चला अपन काम करा तू यार, बिना मतलब के बात करत है उहे। चला। ए, हियाँ आवा। का भवा प्रताप? सुने यार, तू अपने मेहररुआ पढ़े भेजे यहाँ। हाँ यार। पगला गया है एकदम से, सही बतावत है। का भा तोका? अरे न्यूज उज देखबे ना करते यार तू। किस न्यूज? हम न्यूज उज ना देखी, जानता बस ये गाना साना देखी थे। तू ही तक रहो गया तू। का भा, साफ साफ बतिया बतउबे यार, तू कैसे भा है? देखत हा न्यूज उज में? हम तो कुछ ना देखत ही। देखबो जिन कर, उनका लिया आवा, जानता है कि ना? अरे यार, तो लिया घर का करब, हियाँ कहाँ पढ़िए, पहले ही बतावा। पढ़ावा जिन, उनके करावा घरे के काम। मतलब तू चाहता कि हमार मेहरारू पढ़े ना? होई गई एसडीएम, छोड़ दही अपने मनसेधुआ क। लेकिन हमार मेहरारू इस तरह ना है, समझे कि नहीं? उनहो कैसे ना रही, होई गए बाद में। यार, तू सबे कैसे यार भा, हमरे ना समझ में आवता है, का बोल जाता है? गलत बोलता ही। अरे और का, केहू पढ़ब लिखब तो कब देखे ना जाता है। पढ़ब लिखब ना, लिया आवा, अबे समय है ना, रोबे खून के आंसू। चली जे दोबारा मेहरारू मिले ना, वैसे तोहार बियाह तोहरे बाप के प्रॉपर्टी देख के भा, कमाही तोहरे ऊपर ना भा। अब की चली गई ना, बुढ़ाई के ही चला जाबे, बियाह होए ना अब तोहार दोबारा। ई सब जानता, हमरे बाबू के ज्यादा ख्वाहिश है यार, हम तो मना ही करत रहे कि पढ़े उढ़े जिन। तो एक बात बतावा, मेहरारू अगर मान ला भाग के चली जाए, तोहरे बाबू का हो जाए? अरे तो यार, उनके जाए पतो तोहरे, हाँ, उनका का हो तो तोहका भैया जाए दा, तोहार दूसर बियाह करा देब, एक दो दिन सांत्वना दइहें, ढंढास बंधइहें, फिर इहे बतइहें कि आवा के कराई आवा के, अबे समय है लिया आवा पगला जिन। मानते ना है मेरे बाबू यार। अरे यार, तोहरे कब्जा में बाटी हो, बाबू के का बतावा हमका। लेकिन यार, सब कुछ तो बाबुए के आबे, मतलब कि उन्हीं बियाह कराए, उन्हीं शादी, अगर उनके बात न मानी तब तो ना ठीक बा। तबियत तोहरे न सथवा भया है। भाई तो हमरे न सथवा बा यार। तो उनका लिया आवा, जानता है कि ना, जो जमाना बहुत खराब चलता है। गाँव में देखत है कि और पढ़त नहीं है। लेकिन यार, फोन उन्हें बतलात ही बराबर हमसे यार। बतलाइहैं ना का यार, फिर वही बात। चल। बन जाए दा, तब देखे उनका। तो बन जाइए तो ठीक है यार। तो पहली चीज यही है, तू तरसबे मुँह देखा बिना उनका। बाबू से कही फिर का अपने हम? अरे कहा लेट करता है, तुरंत ओका कहा और लिया आवा। जाए एकदम बाबू से। वैसे हम तो सही सलाह देबो न करब, इहो जान। आज तक हम केहू के सही सलाह, उ मतलब गलत सलाह ना दी। तो बोल जाता, हम तो यार करवा जाए। जवान में चला। तो ही ना यार, ये बतिये दू जने और कहें हमसे यार। कोई ना, 2000 जने कहिए, जौन चीज गलत आ, तू गलत आ। ठीक है, एकदम बाबू से कही अपने। कहा ओका? का जनी से बतिया सही कहा तहाँ कहा यार। मान ले हमार मेहरारू भाग जाए, त हमरे बाबू के हमार सही बात आ का जाए, जाए तो हमार जाए। एक अब बाबू से हमका सही सही कहा के पड़े आज खोल के एकदम, ना तो जान ला कि हम एकदम बेकार हो जाए। बाबू। का हो? हम जाते इलाहाबाद। का करे बद गए रहा चार पाँच रोज भर? जाते लिया जाओ, हम पढ़ा वढ़ा ना पाऊ। का भरे तो का बही? सुनत ना ने कुछ? हम सब सुनत ही। मतलब जानत हा तबो? जाने के मतलब का बा? एक खराब निकल गया, सब खराब निकल जी है का? अरे तो मनई बदले में समय ना लागत। तू कैसे जानता हा? हम जानब ना। अच्छा, कुछ नहीं। पढ़त यहाँ वो पढ़िए, हमका विश्वास बा अपनी पतोहू पे। समझ गया कि नहीं? मनई एक के देखा, एक के उहे करत है, का जान ले बाबू, हमें जान ले खाना उना हजम ना होता है जब से सुनत है सब, सब कहता है। फालतू तो दिमाग जिन लगावा अपन, समझ गया कि नहीं? के तोसी बताइस रे? चाचा। खुश रह भैया, खुश रह। और? या ये पगलान है। का भा? समझा? धतूर उतूर खा ले हैं का? अरे यार, उस पगला के मतलब ना धतूर और जहर खाए के पगलान है। ए जो नाटे, मेहरारू गया है पढ़े ना। गलत करती हैं लेकिन। सुन ले। का गलत करती हैं? कहो बे, कहा ना, वही कहा था यार। वह आज कहते तो वही जब से तू भेजा है। तो कहा? काहे ना मानता है? कुछ कहता है तो मनबे ना करी। मतलब तू इनका पहले मिला रहे का? हाँ, तब वहीं वह हम भाई यार, अबे समय है। का समय है? तोहका बताई पूरा। तो तू हमका जिन बतावा कुछ, हम तोहका खूब जानी था। लेकिन प्रताप, हमरे ई ना समझ में आवता है कि हमसे ज्यादा काहे तोहका तकलीफ है यार इतना। अरे यार, गाँव में ही इज्जतिया जाए, गाँव न जाए। इज्जतिया न जाए, इनके ई डर बा कि एके मेहरारू पढ़ लिख के अगर एसडीएम, डीएम बन गए ना, तो मतलब जलन आई, ईर्षा एका कहत ही। एमा बाबू कुछ बतिया तोहरो सही है, लेकिन कुछ नहु सही लागत बा। हमार पूरा सही है, इनके कुछ है मान चला। का कुछ है सही है, बताओ उनका। का? हैं? ये अपने चक्कर वहाँ होई जे, इनका कुछ करे के न होए खेते होते। बहुत ऊंची बात कहत ही, हम एका समझाइन वाले समझ पाए, बाकी केहू समझ पाइस ना हमार बात। तू फालतू जिन बोला, समझ गया कि नाहीं? तोहरे अंदर एक मतलब आ कि ईर्षा आ, समझ गया? कैसे ऊ? ऊ कैसे के मतलब का? गाँव मतलब कि इनके मेहरारू अगर हमार पतोह एसडीएम बन गए, डीएम बन गए, तो तोहका जौन ते ऊ लागे कि ई ईर्षा होत है जौन ना, इहे आ आदमी कहत कि हम जैसे यही ना वैसे यहू रहन। तू का काम करथ्या? कुछ ना, एक खटिया के मनई दो खटिया। इहे सहूर सीखे तू, आ इहे तोहार करत रहा बाप तोहार मदेरू, वो ऐसे रहे नहीं। जब भेजे न, जहाँ न होत रहे, हुआँ होवा देत रहन झगड़ा। तो झगड़ा थोड़ी करावत ही, बचावत ही झगड़ा हो। ई झगड़ा होए से बचावत हा? और का यार, तोहका जानता है, तोसी ना प्रेम है इनका, ओसी प्रेम है। नौकरी लग गई तो आराम से जानता है। नौकरी लग गया, ठीक है, लेकिन बाबू जानता है, मजे मजे बात मेरे समझ में आवत है, हम पढ़ावे। अरे रात में समय निकाल के सोचबे त पूरा एक एक शब्द समझ में आए। हमारी बात लेट समझ में आवत, लेकिन जब आइए तो एकदम जान ला डन है फिर। बाबू हम जाते लिए आए हुए हैं, पढ़ावे ना पाउब बस यही बात। मारब तोहका हम लाटा, हो जाबा कि तो होश चेत में रहा, जितना हम कहब उतना होई। एक दो हाथ मारबो करन, डेराया जिन, तू जा। अब तू हियां से काम करा, फालतू बकताही जिन करा, एका जान ले। तू हमका दुआरे से भगउबे, नीक बात कहे त इहे आ खराब लागत, देख ले। उठ पहले, उठ पे खड़ा हो। हम उठ जाब अपने। अरे खड़ा हो। अरे उठ जात ही ना, हाथ छोड़ा, हाँ बतावा। आया हमरे अपने आऊगा, तेरे कुछ हम आऊब कि ना आऊब, ओसी मतलब ना रखा, लेकिन एक बात सुन ले, हमार पतोह एसडीएम बने तो बने, ये हमका ओके हम लक्षण देखत ही, हम लक्षण सब पहचानी था, समझ गया कि नहीं? तोहरे सबे के अकिल तो है नहीं। सोचत हाँ भाग गया, तब गोबर पानी करबे, रहे मान ले होई गया, दिन के काहे को बमका है ये? बमका का? हाँ। इनका चार जने चढ़ाए देहन कि तोहार मेहरारू गए है हुआं पढ़े, और तू जौन तो ओका बोला जा। हम ओका जानत ही माई, जौनी साल इनके बियाह पड़ा रहा, ओहे साल शादी की डेट पड़ गई, सारा हम गाड़ी घोड़ा सब कर चुका रहे, लेकिन इनके सार, वो दुल्हनिया के भाई, वो हमका फोन किस, कहिस कि बाबू कुछ बात किया है। हम कहे बताओ भैया का बात किया है, तो कहेन कि रोवत यहाँ। हम कहे काहे बरे? कहेन कहत यहाँ वही डेट पर शादी है, वही डेट पर हमारी 12 की परीक्षा रही है। तो हम कहे परीक्षा है तो काहे बरे रोवत यहाँ भैया परीक्षा है? कहत हाँ कि उहे शादी रहे तो कैसे हम परीक्षा देब, हम पढ़ाई न कर पाउब, उहे सदिया तनिक पछाड़ देते तो हम शादी पछाड़ दी। हाँ, हम कहे नहीं, जब पढ़े में लगा, अगर लड़की सही है तो हम भाई वो डेट पर न करब, समझा? हमका कितना नुकसान भव, हमें बर बयाना सब दे दे रहे, लेकिन हम कहे नहीं, पढ़ाई की बात किया। जब हम ओका जानता ही 98 परसेंट 12 में रिजल्ट आए रहा ओके, पढ़े में मामूली ना है ना, समझा? आ तू सब तोहका का मालूम? दसवीं में तू चाहत हा हम उतना नुकसान हो रहा है, और हो जाए। हम कहत ही शांति रहा, तू दसवीं में कै दाएं फेल भया? पता ना, याद ना है। हाँ, जब तोहका यह ना पता है, बस हम कुछ ना जानी। और कान खोल के सब केउ सुन लिया, हमार फैसला अटल है, पढ़े तू पढ़े, दुनिया एक ओर हो जाए। हमका मालूम है ना ओके। सुना पहले। हाँ। कुछ केहू के भाषा लग जात है, तोहरो बात सही है, उन्हों के बात सही है, तो सोच समझ ले, काहे के आगे गंदगी फैले। हम माई सोच समझ लिए। हाँ। हमहू आदमी के नेचर पहचानी था, लक्षण पहचानी था, समझू? सब ऐसे ना है ना कि एक का कहा थी, एक खराब हो गया, पूरी दुनिया में खराब हो गया है। नहीं, पूरी दुनिया में खराब है। हमका एक चीज बतावा, जब ऐसे सब करें, केहू अपने बिटिया के, केहू अपने पतोहू के, केहू मेहरारू के अपने काहे बरे पढ़ाई लिखाई? काहे बरे? हाँ? ई सब समाज में एक गलत संदेश जात है कि सब जौना ते एक तरह से हो जाइए। एका तुहू सबे सोचा यार। नहीं, सब एक तरफ, सब धोबे बच्चा तू हाथ, अगर इनका यह चाल चलन रही ना, तो रोबे तो खून का। अब तू हियां से निकल जा, जा हियां से यार। पानी वानी न पूछबे? जा, कहा था दिमाग भी खराब खराब, हमारा मूड खराब कहे आ तू। केहू कहे अपने दुआरे से हाँ, भगावा जिन। बस कर, बोला जिन। तोहार मन कहे उहे करा, लेकिन भगावा जिन। जा यार, जा, जा, चला। निकरा। दादी। का? तुम्हें समझावा बाबू का। हे रे हे। वाह। अबहीं हम तोका समझाउब, अबहीं हम तोका समझाउब। 1 रुपया कमाए के नहीं है का कतो, समझू? कतो चली जाए तो कहाँ, कहाँ इनके जाए बतावा? के चली जाए रे? मेहररुआ हमार। कम से कम कुछ विश्वास भरोसा रखा करा। पति पत्नी के रिश्ता एक विश्वास के रिश्ता होत है, समझा? अगर तू विश्वास रखब्या तो वहू विश्वास रहे, समझा? ऐसे ना है ना। काल रतिया हम सोचत रहे कि हम उनके बिना ना रह पावत, तो वो कैसे रह लेती हैं, पहले ही बतावा। भाई, मारब जौन तमाचा, ना रह पावत यहाँ, तू वहाँ चली, यहाँ हमका बतावा। रात रात में मसे मारत है हम। भाग यहाँ से, हरामखोर, बदतमीज। देखो।